नमस्कार भैया, और हो सब चकाचक? आज के कॉमेडी भैया बहुत मजेदार हुए वाली बा। गा रहेन हो बम्बई, तो हुआँ हमार चुड़वा भैया मिल गए गिरधारी। तो भैया आज के कॉमेडी में देखा जाए आप सब बनवारी के चुड़वा भाई गिरधारी। डबल रोल के धमाल भैया आज होए। लेकिन ए भाई, वीडियो देखे से पहिले एक ठे पुण्य के काम कइ दिया जा सब जने। ए वीडियो भैया लाइक कइ दिया जा और खूब शेयर कइ दिया जा व्हाट्सएप ग्रुप में। और भैया जे अबही चैनल ना सब्सक्राइब किया है तो भैया वीडियो नीचे देख लिए, लाल लाल बटन होए, ओका दबाई के करिया कइ दिया जाए, ओकरी बाद घंटी दबाई दिया जाए। बनवारी पांड़े के भैया चैनल सब्सक्राइब करबे तो पुण्य मिले भैया। हाँ तो देख लिया भैया, वीडियो के नीचे ऐसे लाल लाल बटन होए एक ठी, ए बटनिया के दबाए भैया करिया कइ दिया जाए, ओकरी बाद में घंटी का है निशान और घंटी दबाए भैया, ऊपर वाली घंटी दबाई दिया। घंटिया जरूर दबाए भैया, हाँ, तने हम वीडियो जब डारी तो आप सबके लगे पहुँच जाए। और भैया कमेंट वमेंट करके बतावा करा भैया वीडियो आप सबका कैसे लागत हमार। बम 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 बम्बई, बम्बई हमको जम गई, देख के ई बम्बई का नजारा दिल की धड़कन थम गई। बम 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 बम्बई, बम्बई हमको जम गई। ले सारे, का कद्दू जम गई बम्बई? अरे भाई, ये बम्बई में आए भाई प्राण ले फंस गया है। बाज गए यार बहुत बुरा। कब या सारे सुखवा? अरे कब तक ई चाह चाउमीन बेचा जाए? कौनो बढ़िया कंपनी काम वाम ढिकुआओ बे। पता करो कौनो कंपनी में सुपरवाइजर वाली कौनो पोस्ट वोस्ट खाली हुए तो चला जाए। अरे बनवारी भैया, कोशिश तो करत हई हो, हफ्ता भर से तो कई कंपनी में दौड़त हई। तुहूँ अब कौनो छोट मोट काम नहीं सोचत हा, डायरेक्ट सुपरवाइजरी करब्या। सुपरवाइजर के पोस्टे नहीं खाली है कौनो कंपनी में। सब कंपनियां वहाँ खाली हेल्पर के भर्ती हुअत ब्या। हेल्परई करे के हुए तो बतावा यार बनवारी भैया, बात करी फिर। अरे सारे, हेल्परई करब हम? सारे, अरे सारे, हम भुलान नहीं है। हेल्परई में सारे तेल निखर जात है 12 घंटा खटत खटत। हाँ भैया, अरे जब परसलिया आए रहन भैया बम्बई कमाए, तो भाई एक हफ्ता किहे रहन यार हेल्परई, वह मजबूरी में। एक हफ्ता में तो यार हमार हालत खराब होइ गए। तब से भाई हम कसम खाए लेहन कि हेल्परई न करब, चाहे ससुर भूखे मर जाब। बनवारी भैया टेंशन ना लिया, शिव पूजन भैया से हम कह दे हई तो उनहु काम वाम हेरत हैं, जैसे पता चले तो बतइहैं। है तोरी सारे, जौने मनई के नाव लिहा, जाना भैया, एक जने जौन शिव पूजन है, हमरे गाँव के हुए यार, ये बम्बई में रहत है कई साल से, यही सुखी ललवा के सगे चाचा हुए। अरे ई सार शिव पूजना गजब चूतिया बनाइस हो। गउँवा में जात हो तो सार एकदम सूट बूट टाई फाई लगाए एकदम बाबू बन के जात है। अरे सार गाँव टहरत एकदम भौकाल बनाए रहत है, भावे नहीं मिलत सारे के। शिव पूजना सार जब गउँवा में जात हो तो बताओ सार गउँवा में कि हम बम्बई में बहुत बड़ा कंपनी मैनेजर है, फोर व्हीलर पे घूमी थी और हमार मालिक हमें 2 BHK flat देहे बा, फ्लैट में रही थी। आए के जब हियाँ देखेन भैया, तो पता लाग सार फ्लैट व्लैट में ना, एक ठी सार खोली में रहत है। इतने छोट यार पतरा सार छाए है, वो हमार दुई मनई ससुर सही सोई नहीं सकते। अब सार मैनेजर वैनेजर कुछ नाहीं ना हो, सार हियाँ हेल्परई काम करत है। हाँ, सार 10 साल होइ गया, बस हेल्परई करत है अबहीं तक। चला यार बनवारी भैया, चटवा चाउमीन के लगाई दिया जाए दुकनिया यार। तब सारे तोरी चाट चाउमीन में, चल सारे कौनो सही काम हेरी कि सारे चाट चाउमीन बेच से काम चले, कि तब सारे कौनो बड़े घर के लौंडिया वौंडिया पटाई। कबाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, कबाड़ी वाला आया घर से कचरा निकाल। लोहा, टीना, प्लास्टिक, फटे पुराने कपड़े, जूता बेच दो, कबाड़ी वाला आया, कबाड़ी वाला। कबाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, कबाड़ी वाला आया घर से कचरा निकाल। अरे, ये तो बनवरिया है। बनवरिया और सुखी ललवा ई बम्बइया में का कर रहे हैं साले? अबे सुखी ललवा, ई हम जवन देखत है, ई सही है कि सारे सपना आई? अरे भैया, ई सपना नहीं आ। अरे हमहू वही देखत है जवन तू देखत हा। कबे सुखी ललवा, तब सार हक्कन पड़वा लागत है बे। सकलिया सारे सेम टू सेम मैच करत बिया। हाँ भैया बनवारी, एकदम यार हक्कन पड़वा या 100% हम कहत हई। अबे ई बम्बई कब आया सार? बनवारी भैया, उहै जबकि जवन इलेक्शनवा हारि गया, तब्बे सारी बम्बई भाग आवा हा। गउँवा में सबका बताए देबा सार कि हम बम्बई में बिजनेस करी थी, कौनो व्यापारी है बहुत बड़ा। सारी व्यापारी आ कि कबाड़ी? देख लिया भाई, हाँ खोल के। अरे ये कुल जितना आए हैं बम्बई हमरे गाँव के, सारे गाँव जाए सारे सबका चूतिया बनावत है। यहाँ सारे चपरासी काम करिहैं तो गाँव जाए बतइहैं कलेक्टर है हम। देखा का सारे हग्गन पड़वा, सार कबाड़ी है सार, टोहा टीना प्लास्टिक सार हियाँ। ए हग्गन पांड़े, ए हग्गन। कौन हग्गन बे? कैसे बात कर रहा है? अरे हग्गन, आऊ अब तोहार याददाश्त सारे चली गए, जानबूझ के सारे अनजान बनाता है। सारे हियाँ बम्बई में आए सारे कबाड़ी काम करता है। सरऊ गाँव जाए कहबा सारे बिजनेसमैन है, बाबू है। भाग सारे हियाँ से। अरे हमारी माई। अबे यार सुखी ललवा, अरे यार पेट सार खराब होइगा, अबे प्रेशर बना है बहुत तेज, कुल्ला लाग गया। छुट्टा पैसा रखे है बे सुखी ललवा, लाओ जाए हगी सारे, यहाँ बिना पैसा सारे हगहियो नहीं देते। जा भैया बनवारी, तुहूँ रूमे पर से हगी मूत के आवे के चाही। चला अच्छा बा, वो देखात बा शौचालय, वहीं हग लिया। अरे भागा भूत, भागा बनवारी भैया भूत। भूत? कहाँ रे सुखिया, तनिका सारे दिनों भूत दिखाता है। अरे भैया बनवारी अगवा देखा, तोहरे अगवा तोहरे भूतवा खड़ा बा, भागा। धत सारे सुखी ललवा, सारे डरपोकना। अरे सारे मरा थोड़ा है कि हमार सारे भूत हियाँ टहरी है। अबे हमें लागत है शीशा लागा है सारे, वही हमार शकलिया दिखा दिया। अबे देखो जब हम हंसब तो शीशा में हंसे। हाँ? अबे ई कौन शीशा है बे? अबे हम हंसत है तो सारे शीशा में गुस्सान दिखाता है। रुक जा, अबकी गुस्सा करी। अरे भागा बनवारी भैया, अरे सार भूत आए। बस सारे तहीं तो और डरवावत है हमें। ए, अरे हटो भाई साहब, मुझे जाने दो, आप लोग क्या कर रहे हो? अरे भाग सुखी ललवा, अरे सारी तो भूते भूत है, अरे भाग रे, ये तो चलत बा। अरे अरे रुकिए भाई साहब, इतना डर क्यों रहे आप लोग? ये भूत देवता हमें न मारा, हमें छोड़ दिया हो। अरे हमार सकलियो तुमसे मिलत बा भैया, छोड़ दिया भूत भाई। एका भले सुखिया सारे मार डारा, हमें छोड़ दिया भूत भाई। अरे अरे भाई साहब, आप लोग क्या बात कर रहे हो? मैं कोई भूत वूत नहीं हूँ। का कहे, भूत ना हुआ भैया तू? अरे भैया, मैं भी इंसान हूँ, भूत नहीं हूँ। अरे भागा बनवारी भैया, हम कहत हई मारी डारे ई भूतवा अपने सबका, भागा। भाई, यह मनवा सकलिया तो एकदम सेम टू सेम हमहिन से मिलत ब्या। कहूँ ये हमार बड़का भैया तो न हुए हो? हमार अम्मा जौन बतावत रहिन, उ सही बतियाए का कि हमार भैया एक दिन बम्बई आए रहे तो ही भुलाई गए रहे। ए भैया बड़का, अरे हम होई हो भैया बनवारी। तो क्या हुआ, अब तुम्हारी आरती उतारी? अरे भैया, हम होई तोहार छोटका भाई बनवारी। अरे 10-15 साल पहिले जब बचपन में यहीं आए रहिन अम्मा बाबू, तो तू यहीं हेराए गए रहे बम्बई में। अरे मेरे भैया तुम हो? अरे मेरे छोटे भाई, अरे मैं यहाँ पे भटक रहा था कहाँ कहाँ। मैं हूँ तुम्हारा बड़ा भाई गिरधारी। ई यार डबल रोल कहाँ से आइगा? बनवारी के जुड़वा भाई गिरधारी। भैया हियाँ तक आ गया है तो वीडियो तो नीक लागे होई, तो भाई वीडियो को लाइक कर दिया जा, शेयर कर दिया जा। और जो भैया चैनल भाई ना सब्सक्राइब किया हुआ, भुलाएगा हुआ, तो भाई फट नहीं चैनल पहले सब्सक्राइब कर लिया जा। वीडियो नीचे ललकी बटन दबाए के ओका करिया कर दिया जा, ओकरे बाद वहाँ ऊपर वाली घंटी दबाई दिया।